चलो भाई। हाँ। संतोष भैया फोनवा करे टेंटवा लेकर। अरे फोनवा करे ही, आवत है। अरे यार, कितनी कै बजे आई हैं? अरे आवत है, फोनवा करे ही, आवा ही बैठा। कहाँ हुआ जात हा? बुढ़वा? हाँ। ये तो फेंका रहा है। महकी तो हटा। तू नहीं समझता है बेटवा। समय हो गया है ना, धान देखता खोपड़ी पे चढ़ आया है। वहाँ तो ऐसे सब हो जाता है, बैठा, पता कीजिए। ए, तू कहाँ है? कहाँ? ए मौसिया, कहाँ जा? अरे देखे ना, भाड़ा पर गया। जा, यह यहाँ पे मेरे उपहार बंद है और हम 10 मिनट के है, सुबह से टहरत ही। अरे भाई। कहाँ हुआ जात है यार? और का आधा समझता है का यार तू? नहीं, हम ये थोड़ी है जो तो का आधा समझ। का है बताओ, हमारा मूड न खराब करा बस। सुबेरे से हम 10 मिनट के टहरत ही और हमारा टाइम होई के बाद के सुबेरे से बन के टहरत है। का बताए तोहका भा भिनसार तोहका सब जने का। हमार खोपड़ी हो गया खराब। चला, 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 अच्छा। शराब पीना सेहत के लिए हानिकारक है। हानिकारक नहीं भाई है, तू समझ नहीं पाया। लाभदायक है शरीर के लिए। देखा हमारा शरीर, ये देखा। आए, सिंगल पसरी 12 बोल्ट का शरीर हो गया है। ये लेडी फोर्स, मूड हमारा खराब कर दिया, चला। चला यहाँ क्या है भैया, कंट्रोल करो। हुआ कहाँ जाता है भैया? दुनिया जावा। 1 घंटा लगाए यहाँ, तब हम समय हो गया। एक कराही, 50 कुर्सी, पाँच ठी भगोना, चार ठी ए, ले आवा, 5 दिन बाहर लागत है तोका। कहाँ बतावत है यार, पटना कहाँ चले गया? भगोना निकाल दे, कहीं कलछुल निकाल दे, पाँच ठी बाल्टी, पाँच ठी कलछुल, एक ठी ड्रम, दो ठी चूल्हा। कहाँ, हाँ हो? अरे रुपया निकाला, सब ले आओ सामान। अरे रुका कहीं ना, कुर्सिया? ओ। कुर्सिया किन ले? कुर्सिया? हाँ। अरे, इनका ज्यादा देखा है। तब हमका आधा समझता है का? आधा हल्का होता है। अबे, ठीक है, ठीक है। ये निकल गया, बढ़िया था। अरे यार, काहे हमारा दिमाग क्या खाता है? और सामान निकलवा ली हमसे? हाँ, और सब निकलवा। अरे यार, बड़ी परेशानी है संतोष भैया। बड़ी देर लगा दिए सामान लादे में। होगा भैया? हाँ। का भाई ला दे यार? अरे नीला ड्रम यार। नीला ड्रम? का चाहता हमका एमे भरवा वहाँ काट के का? अरे एका तुरंत लौटावा, तुरंत लौटावा एका। हाँ यार। मैं ऐसे लदवाए 50 कुर्सी, एक दिन तीन कुर्सी, सर्वर भाई, कौनी में का? बस सुबेरे से ही है सामान ढोवावा, न चाय पानी के पूछा, ठेका गए साला ठेका बंद। बड़ी कहाँ इज्जत हुआ यह है। भुरुआ में जात हा? कहाँ है? हुआ भुरुआ में कहाँ जात हा? अरे यार, का जानता हमका देखात नहीं है का? अरे तो का बहुत देखा था, दो ठो कुर्सी लाई है, हाथ हमू, हमू नाता था। अरे हथवा जी काट दिया हमारा जा मौसिया। यार। सुबेरे से हैरान कइ दिया, एको दाई है मौसिया लेबे। मौसिया लेबे? का ले मौसिया, हाँ? का कहा? कटहर अबे परसों खवा जाबे तक पेट सही नहीं भवा। कौनो बढ़िया ठंडा चीज खवाओ बेटवा। मुँह खाए है का? हम पागल है कि तू पागल है? हाँ? काहे का? मौसिया नमस्ते। कहाँ है रे प्रधनिया? क्या बात है मौसिया? मौसिया, मौसिया, मौसिया है। ए, ए मौसिया, रुक जा यार। अरे, हुआ कहाँ? ये का? आवा भाई। ए, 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 मौसिया। अरे यार। कहाँ है हो? ए, का कहा? करा? का कहा? अरे कुछ नहीं कहे, ओका छोड़ा सारे पकड़ घंटी के चलाओ, चल सब्जी लेवे चले। चप्पलवा पहले देबे, पहले सब्जी ले। अरे चप्पलवा हुआ है। चला सब सारे दिखाई दिया ना तो मरे लाठी तो तोका सारे सन कही थी। अरे चला सब्जी लेवे चले के है। रुक रे, ये हवा, रुक। आ भाई यार। ये यार तो ससुर का टहरावत है, ना कुछ हमका खवावत है, ना तो रोज दिया है। अरे तो रोडवा पर दी जान है, कोनो ठोक देई है। हम रोड जाते हैं, रोड कहाँ जाते हैं? हेमू आवा, का गावत है, जूता तो का मार जूता वाला बा। यार, चल था दुकनिया, दशरथ भैया कहाँ बात है? हाँ, दुकनिया तू आ। आज हम ताकत खाब, रोज रोज कमला खात खात हम उबियाई जाही। अरे, ई ताकत ना बा। हमका चूतिया बनवता है तू। अरे, बिस्कुट काटल। दशरथ भैया है हो? हाँ भैया। पापा हैं? पापा हैं। पापा हैं यार, पूरा पैर निकला चला जाता है, दुल्हन के कह रहे हैं। और का बात यार, सब बताओ। अब एक भाई यार, पापा से मिलबे यार, हम वही आसन पे बैठा लगत है। अच्छा ठीक है, हम जात हई घरे और फोन कइजा हमें टैप कर देंगे। हाँ, हाँ। हाँ, ये ताकत सही है। नहीं, पापा की तोता जरूरत नहीं है, भाई, ये दूध कमला पसंद है। ये कमला खात खात तो हम मुँह देखा देखा सुतुई जाए भैया। हाँ, हाँ, हो जाए। बड़का ही ताकत खाई है। बियाहवा होई जाए ना तो देखा तो हाँ। होबे न करे तो हाथ ये चाली रहे तो। अरे तुमका चूतिया जी समझा। हुआँ कहाँ जा कहाँ? देख, चल बे हमू। उसको पाया? हाँ, वो पहले चला सब्जियाँ लेके आई। चला, चला। दुनिया सारे चोरकट आके दिमाग सुबह सुबह डिस्टर्ब कर दिए थी आज ना है। बेटा, खटिया है। खटिया है। अरे हुआ कहाँ? यही वाले कई दिन हमका ऐसा गद्दा बिछवावा जी का, हमका इस रूप का है गद्दा। हाँ, बोल। अरविंद भैया। अरे का भाई? अरे यार। बैगन में तोड़वाया? हाँ, चल, तही तोड़वाई दे, चला। तो है, ये हमका ढिलवाई बहुत कम नीक लागत। अरे यार, ये हमू नहीं, ये हमू, चला। चला। चला, तोड़ लेते, चला। चल, तही भैया। सरवन भाई। चला, हाँ, जा, कहाँ तो? कहाँ गया, कहाँ यार? अरे, आवा यार, अब क्या ना आवा। आवा यार। 3 घंटा ये कर के रहो, एक जवाब से। हाँ, तो वो नहीं यार, बड़ा, बड़ा ये यार, कहाँ चला ये यार, हम कह रहे गोलकोवा, हम कह रहे ये लमकोवा पकड़ावत है। अरे यार, भैया, गोलकोवा चाहिए यार, गोलकोवा। अरे, हम और बता गोलकोवा मिले। हुआ कहाँ? क्या तेरी की? अच्छा, हम चला गया। भैया, तू खड़ा रहा बस। यार, ऐसा, ऐसा मनई लेके चला था, लगता है यार, दिमाग खराब करा था। ये यार, हम अरे। बताओ। आओ। ओका क्यों ना हड़कावत है? नहीं, हम जानते हैं अपने दुआरे पाए हैं, हमका हड़कावत है। अच्छा, तोरा थोड़ा, तोरा ज्यादा गचर गचर अब करबो जिन करा। हम करबे नहीं करब, हम ऐसे बैठा रहा, तोरा बैठा रहा, बैठा रहा। बैठा रहते तबो नीक लगता, लेकिन अरे बैठे तो रहा है। यही से हम कहे कि हमका तू लिया चला मुराई टोला, तो लई गहा हमका सरैया, हम कहे कि हमका लई चला लल्ला गुरु जी रे मुराई टोला मा है हो, उनके हियाँ गोलकुआ भाटा बढ़िया बढ़िया है यार। अरे बैठा रहा भाई, किया तो बात है। का चीज हो? तो भी मुगया कि हमका ले आया। ए, ए, मुखिया, अरे, ये का करता? का भवा अरे, यार इनका? अरे, का भवा? अरे, चला, चला, मुझे। भवा यार। अरे, का जानी का, का से चप्पल हमरे जर देहन। ओ, बेकार भवा है का यार। इनका हो? ए, आराम से तो बैठा तो रहे नहीं। कुछ काटे हो, इन बताइए, बताइए, भले काटे। आवा। तब तो वही। अरे बैठ, बैठ यहाँ। घूम के बैठ, बैठ जा। घूमत आही हो। हाँ। उनका चकरी समझ ले आका। बैठ जा। बस, या, ये आके। ये अंडा आके, ये अंडा कहीं हो, तो हम मालूम कहीं रहे। अरे आलू अंडा ना बाटे। आलू है? हाँ, ये क्या कर ले? ये कहाँ? यह बात इतना नहीं। तू यार फालतू मनई के लेके चलत है यार, तू हुआं से। अरे दिमाग खराब है। अब तू हमरो दिमाग खराब करता है, अब हम छोड़ छाड़ के चला जा, बता देत ही। नहीं जागी। ए, ए, ई जी, जी फोड़ा का आई? बतावा अब इनका, ये लिख के रखी है। ओका आम खाए से मतलब है कि तू पेड़ गिने जात बाटे हुआं। वो भड़का ले बाप ने दुआरे, भड़का ले। दुआरे भड़कावत है इनका, देख ले, उल्टा अपना बोलत है, बतावत है हमका। क्या रे अच्छा, ए मौसिया, जल्दी करा। तू इनका मौसिया है कि ये तो है मौसिया? नहीं, रहे दे, रहे दे। हाँ? चलो, पकड़ा, पकड़ा यार, क्या तू। सामानवा क्या है, देर होती है, इनका बता। काट, रुका। या, ये आते। दाढ़ी मार तो हम कहाँ देखत है। सब सारी गली आलू ही में दे दिए था। सारी गली तो हइये बा, तू दाढ़ी मारता, दाढ़ी मार के लखपति बनवावा। इनका कोई योजन चिते पड़ता है, चार आँख ले बाटन तबो इनका कोई योजन दिखाता है, देखा। मुड़वा पाए, बिना मतलब के। अबहीं मुड़वा बनाए नहीं तो का हम पाथब कायदे से। हाँ भाई सर, हम जानत ही। ला दिए तई तो। मार तू। चारू वीर बना है। लक्की बेटवा। हाँ। कहा था इतना बड़ा परोजन परा है, मौसी तोरे अइहैं बेटवा कि ना अइहैं, हमको बताओ सही सही। नहीं, माई सब करत हो, सब बेकार है। मौसी के जा लियाए आवा, अइहैं काहे ना, जा। उनके दुबरे भा है। हाँ, बाबू। देखा, वो लल्ला गुरुजी होइहैं, मुराई टोला वाला, उनका पढ़ाई, उनके गाड़ी बहुत तगड़ी है, बहुत तेज चलावत है। नहीं पता। हाँ, उनका पावरू को नहीं ना। और रुकम का भवा, डगाई के का? हाँ। का यार, हमसे मजाक जिन करा बस खाली। मैं मजाक का दोषी कर का, हमारा सब वही लगा था। वही लगा। तौलिया हो, दोपहर कइ दिहा, ये 10 किलो आलू तौल गई। अरे, तौल दे, यही ले है ना, लग गया। चला। कहाँ गया हो? अरे, उठ बे। कहाँ उठ बे, हलगुलान हा तू? अरे, ए, तौल दे, यहाँ चला। पैसवा, पैसवा, चला, चला करत है। पैसवा ले ले है यार, पहले परोजनवा हो गया, अगले चैत में तोका पैसवा कहे यही देबे। अरे, परोजनवा तो हम धरा नहीं ना, हींग ना बाटे कि तू पैसा के उधारे ले आया। आलू आटे का पैसा नगद दे ना, देकर रखा। अरे लक्की बा, का भाई? तूने तो पहले बताए नहीं रहे का? अरे बतलान तो रहे हैं। इनका बताए दे कि अबहीं तोहरे मोबाइल में कैसे चल, लेकिन मौसिया के मोबाइल में नेटवर्क नहीं है। अरे ये चुनौतिया से कर दे, तू बतावे चला बाटे हमका। चुनौतिया के मोबाइल याटे। अब भाई मोबाइल रहे, दिमाग ना खराब करा, पहले पैसा दे जल्दी, ओकरे बाद हम चली भाई। हमका कतो बहुत याद दे। अच्छा, ए मोर सेठ भात रे गोड़े गिरता ही, घरा पहुँचे तो तोका पैसा देवा दे। आज चाही पर लेबे पैसा? कहाँ गया? अरे, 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 या, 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 ले आया, ले चला दिया है। चला, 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 पापा ली लेके दो, दो पापा। हम लेके जात है। जा, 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 ले जा। पैसा पहुँचवा जा। हाँ, पैसा हम भेज देंगे। जा।